कि दुश्मन मिलई सबियरे मगर मतलबी यार ना मिलई। तलबी यार ना मिलई, दोस्त गद्दार ना मिलई, के दुश्मन मिलई सबियरे मगर मतलबी यार ना मिलई। ई कुकुर नोच लियई भल बाटई पर पुलिस के मार ना मिलई। पुलिस कई मार ना मिलई, पुलिस कई मार ना मिलई, कि सज्जन मिलई पड़ोसी मगर झगड़ा पटीदार ना मिलई। अरे भैया, जेतना डेंजरस डेंजरस चीज है सब हमहिन का मिला बा। पता ना पिछले जनम में कवन पाप किहे रहन भगवान, हमें आज ई दिन देखे के परत बा। का हो बनवारी बेटवा, कैसे हियाँ खंडहरवा में आई बैठा हा? का करी छेदी काका, जान लिया इस समय हम बहुत टेंशन में हई, रातिन सोई ना पावत हई। हाँ। अरे का भा बनवारी भैया, बड़ा उदास देखात हा, मुँह उहव तहार झुरान झुरान लागत बा, खाना वाना नाय खात हा का ऐसा इत? सुखे बेटवा, हम खाए है कसम, जब तक हम आपन बदला ना ले लियब हम खाना ना खाब। हाँ, उ सार हमें जेतना मार मारे बा ना, हम ओकर बदला तो जरूर लियब। अरे कैसे बदला लियबा हो बनवारी बेटवा? आय छेदी काका, एक ठी सार दुश्मन हमार। हाँ, हमें सार मारे बा बहुत, आ बहुत मरुआए बा। वका तो हम छोड़ब ना। हाँ, हमहू केहू से कम नाय है, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। ए, कवन आ सार, कवन मारे बा तुहे बनवारी भैया, बतावा, बतावा, ओकर नाव बतावा, सारे के जाए के हम मार के गिराए देई। ए भैया, जैसे तोहार दुश्मन आ उ सार, वैसे हमरा दुश्मन आ। तू बस एकदम नाव बताई दिया, उनके सारे हड्डी गोड्डी सब तूर डराई। हाँ बनवारी बेटवा, नउआ बता सारे के, चली हमहू मार के सारे गिराई देई, हाथ गोड़ तूर के रख देई ससुर के। अरे नाव वाव अबहीं ना बताउब, पहले ई बताओ जा, तोहरे सब पक्का हमार साथ देबा ना, हमें धोखा तो ना दिए जाबा बादी में? अरे नाही भैया, धोखा थोड़ो दिया जाए, अब जिगरी दोस्त होई, हमरे सब पड़ोसी होई राजू, धोखा थोड़ो दे दिया जाए ऐसे। हाँ तो सुना छेदी काका, आज ओका मारे के हम बढ़िया प्लान बनाए ले हई। तोहरे सबका 500-500 रुपया दियब, बस तोहरे सबका हमार साथ देक बा, ओका सारे के मार के गिरावे के बा। अरे 500 रुपया? अरे भाई, 500 रुपया में तो हमरे सब ओके सारे खोपड़ी फोपड़ी सब फोड़ फाड़ डराउब। कवन आ सार, चला बताओ तो। हाँ बनवारी भाई, अरे 500 रुपया के ताईं तो हम मर्डर कइ दियई। बतावा कौने सारे के मारे के बा? तो नाव पता बतावा बस, यही लागे चला सारे के मार के गिराए देई। अरे सारे, नाव पता कहत हई, बाद में बताउब, पहले हमार पूरा प्लान सुन लिया जा, काव काव करे के बा, कैसे कैसे करे के बा। अच्छा बतावा बेटवा, प्लानवा बतावा तू। हाँ तो सुना जा कान खोल के। हाँ, संझा के 6:30 बजे वही काली पहाड़ी वाले के रास्ता के लगे, वहीं चल के लंगड़िया लगावे के बा। काहे दुश्मन सार वहीं कहीं आवत है, वका हम पूरा रूटीन चेक कर ले है, रसरी वसरी लाई के हम रख ले है, चल के बस फंदा लगाए दिए के बा। अरे भैया, तू तो बहुत बढ़िया दिमाग लगाए हा। लंगड़िया वंगड़िया तो हम बहुत बचपने में लगावत रहन, बहुत जने गिराए हई। हाँ, तो लंगड़िया लगाए दिया जाए, आ जैसे सार गिरे बाज के, तुरंत ले लठ लठ सारे पीट पाट के वहीं हड्डी वड्डी ओके सारे तूर डरावे के बा। चिंता ना करा तू भैया बनवारी, हमरे सब सारे मार के गिराए दिया जाए, ओके टेंशन तू ना लिहा। सही रहे, रतियन सार पहचान ही ना पाई अपने सबका के मारत बा के नाय। हाँ, यही के मारा तो दिमाग लगाए के प्लान बनाए ही। अरे 14 दिन लाग गा हमें प्लान बनावे। चला बनवारी भैया, फिर काहे देर करता हा? चला चली, हाथ लगाए के बैठा रहा जाए वहीं। अरे सारे भाई, थोड़ी संझा हुए दे, दिना बैठे दे, फिर चला जाए। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा, संझा ठीक रहे। यह देखा ही आए के ये बैठा है। चला चल ब्लॉक बप्पा, खाना खा लिया। खाना वाना हम ना खाब, जब तैसे हम कह देहन कि हम कसम खाए है, किरिया खाए है कि जब तक हम आपन बदला ना लियब, तब तक हम खाना खाब ना। अरे चल ब्लॉक बप्पा, 3-4 दिन से खात पियत ना है, ऐसे करबा तो झुराए के लकड़ी हो जाबा। ओ जीजा देखत हा, कितना दुबराई गया, आँखिया कुल धस जाती बा तोहार। चला खाना खाए लिए चला। रे सढ़वाइन, जब हम कह दिहन कि बिना हम आपन बदला पूरा किहे खाना ना खाब तो ना खाब। ए बनवारी बेटवा, बदला तो तोहार आज पूरे कइ दिया जाए हमरे सब। जा खाना खाई लिए तो पहिले। आई छेदी काका, बदला बदला हुआ था, कसम कसम हुआ था। हाँ, आज बदला पूरा होइ जाए, ओकरे बादे खाना खाब। सुन चुलबुला के माई, तही का सढ़वाइन तुहू सुन लिया जा तोहरे सब। तोहरे सब की ताई ठीक काम बा। आज संझा के 6:30 बजे बांसे के डंडा वहीं छोल के रखे ही अंगना में। दुनो जनी 6:30 बजे करेक्ट टाइम पर पहुंच जायु काली पहाड़ी के लगे वहीं। वहीं हमरे सब दुश्मन का सारे गिराए रहब, और तोहरे सब आए के तुरंत वहीं बस कूटई लागियो, बस ले लाठी लाठी सारे के वहीं आज मार के गिराए देई बा। मतलब चुलबुला के बप्पा, बदलवा आज ले लेबा का? हाँ, हाँ, आज हमरे सब पूरा प्लान बनाए दे है। छेदी काका सुखवा हमरे साथे रहिहैं। अरे सब पहुँच के बस कूटई लाग्या, वहाँ देख्या ना। हाँ, सारे का एक्को हड्डी बचे के ना चाही। बदला पूरा हुए के बाद आज राती में बने पनीर पूड़ी अपने घरे। हाँ, तो जौन 4-5 दिन से खाए नहीं ही, सब एक्के लागे हम पूरा कसर पूरी करब। अरे बनवारी बेटा, मटर पनीर बनवावता तो हमरे सबका बलाया, हाँ, भुलाया ना। हाँ बनवारी भैया, हमहू का बलाई लिहा। हाँ, ठीक बा छेदी काका, सुखे, तोहरे सबका बला न्योता रहे तोहरे सबका। बस थोड़ी देर और संझा हुआ दिए बस। अरे वाह झुन्नी लाल, बंगला तो बहुत तगड़ बनवाए है, माने के परे। यहाँ तो करोड़न रुपया लाग गए होए हो। अरे दरोगा साहब, रुपया कमी थोड़ा बा हमरे लगे। अरे दू दू बेटवा हमार सऊदिया में कमात हैं, सऊदिया में। रुपया गोदाम बनाए के रखे है हम, हाँ। अरे झुन्नी लाल, हमार जान लिया जिंदगी बदल गए, जौन ये एरिया में हमार ट्रांसफर होइगा। नहीं पहिले जहाँ रहन, इहे जान लिया एकदम जिंदगी झंड होइ गए रही हुआँ। बतावत हई, सारे कक्का पैसा घूस पात नाहीं मिलत रहा, लेकिन जब से यह एरिया में हमार ट्रांसफर भवा, तुमसे मिलन तब से हमार जान लिया जिंदगी बनी जाती बा। अरे दरोगा साहब, बस ऐसे हमरे साथे रहा, देखा तोहार जिंदगिया केतना चमकाई दी थी। अरे अगले इलेक्शन में हम चुनाव लड़े वाला हई, हाँ, अब नेताई हम करे सोचत हई। बस ऐसे हमरे साथे रहा, फिर देखा दरोगा, नेता बने के बाद तोहार प्रमोशन करवाई देब। ए झुन्नी लाल जी, बस ऐसे कृपा बनाए रहे, हम तो रहबे करब साथे में तोहरे। अच्छा झुन्नी लाल जी, अब संझा होए वाली बा, तो चल थई अब थोड़ी बजरिया थोड़ी सब्जी वब्जी लिए बा, मेहरारू बताए बा, जाई कुछ सामान वामान खरीद ली बजरिया से, फिर चली घरे। अरे दरोगा साहब, बजरिया चलता तो चला, वैसे हमहू ले चला, हमहू चली थोड़ी का चाट वाट खाए आई, बड़ा दिन होइगा बजारे ना गए टहरे। हाँ, हाँ, चला, चला, चला हो झुन्नी लाल, चला साथ में ले चल थई। हाँ छेदी काका, सुखवा, तैयार रहे एकदम। हाँ भैया, हम तैयार है, बस बताया जैसे खींचे के होई। हाँ ठीक बा, हम देखत हई, देखत हई, जैसे आए सार, ओका सारे खींच के ही फंसा गिरा देक बा। हाँ बनवारी बेटवा, हमरे सब एकदम रेडी नहीं। कहाँ बाबा सार दरोगा अबहीं तक लौटा नाहीं, इतने टाइम तक तो सारे के लौट ही जाए के रहा। लेकिन बनवारी बेटवा बतावत ना आया है यार, दुश्मनवा कवाना सार। अरे बतउबा ओके नउवा गउवा कुछ। ए छेदी काका चुप रहा भाई, नाव गाँव बाद में बताउब, पहले काम करा ओकरे बाद नाव गाँव बताउब बाद में। चला ठीक बा भैया। अरे हमरा प्रमोशन करवाई दीहा नेताजी, करवाई के जिंदगिया बनाई दीहा नेताजी। अरे ठीक बा, करवाई देब, चिंता ना करा, प्रमोशन तोहार करवाई देब हम। अरे बनवारी बेटवा, आवत बा कौनो गाड़ी हो। हाँ, हाँ, छेदी काका, रेडी हो जा एकदम। सुखे, रेडी हो जा, शिकार आएगा। रसरी एकदम कस के पकड़ लिया जा, तुरंते फंसाए गिराए दिहा। हाँ बनवारी बेटवा, रेडी है हमरे सब, बस एकदम तू इशारा दिया, बस तुरंते गिराए दिया जाए। चले रहा हो दरोगा साहब, जल्दी जल्दी चले रहा। हाँ, हाँ, ठीक है। खींचा हो छेदी काका, खींचा सुखवा। अरे बड़ी भाई हो, अरे कौन सार गिराए दिहिस? ए भद्रकाली, आक्रमण, मारा सारन का, मारा, मारा हो। ले सारे, ले, ले। अरे बड़ी भाई, कौन हो रे सारे, मारा, मारा। अरे सारे, कौन हो रे साले, पुलिस वाले को मार रहा है। पुलिस वाला? अरे सुखवा, तो सार कहत बा पुलिस वाला। मारा, मारा, का? मारा सारन का। रुका ना, पुलिस वाले ही है। अरे बड़ी भैया, अरे सारे, पकड़ लो, अरे, कौन डरावत है? अरे, मारा, मारा। अरे, ये देखी तो झुन्नी लाल हुए बे सुखवा। और झुन्नी लाल काका। अरे सारे सुखवा, सारे, छेदी काका हुआ रे तोरन। सारे तोरन हमें मारत, हाँ? तोरन साहब का गिरा, सारे मारत, हाँ? ए, कौन है साले? ए, झुन्नी लाल, जानते हो क्या तुम इन लोग को साले को? ए, दरोगा साहब, इन्हन सारे हमारे दरोगा को। अरे भाग रे सारे सुखवा, कहाँ का बनवारिया? अरे बनवारी बेटवा, क्या बनवारी? अरे छेदी काका, हमें लागत बा भाग गए बनवारी अपने सबका फंसाई के। अगर नहीं साथ दरोगा लाई चल के।